हम अकेले खेते मरी और लड़का मारे मजा। अब घरे देखी का करत है, इनके सोचे ना बियाह कर दे, लेकिन ये मरिहैं रणुए। अब बियाह शादी भाड़ मा जाए इनके सारन के, बियाह तो करबे ना। हम घरे अकेले मरित है और लड़कियन का देख लो, दिन भर काम धंधा मरो और कुल मजा लेत हैं। तिरंगना, यह देखो दादा, अभी इतना एक तो रखे है। सही कहत है, ये कोनो कामे लायक ना है लड़के, पता नहीं कहाँ से पैदा हो जाते हैं सब। अभी कटियो नहीं लगा इन भैया, हमार भैंसे सब भूखे मरत होइहैं एकदम से। ओ चिरगना, चिरगना, मर तो नाहीं गवा लागत है आज घरा में है दादा। चिरगना, ओ चिरगना। का हो चिल्लात पप्पा? अरे कम से कम चयवा तो बना लो, सबेरे रोज मरित है। बनाइत है, बनाइत है। इनके सबका ठेका लिया हन कि हमिन बाली, हमिन खवाई, हमार दू ठो करिक्की भैंसे मरत ही दादा। इनसे के सबका पैदा कइके बेकार है जिंदगी। हाय रे बाप, हमारे तो भैंसे चिल्लात ही दादा। रुक जा, धाऊं, धाऊं, धाऊं। ससुरवा कहाँ गा भैया? भैया आइत है, रुका रहो मेरी जानेमन। आज खवाई बल भर खाओ, परेशान ना रहो। आइत है, आइत है दादा। अरे मैया रे मैया, धोतिये बाज गा हमार। आइगन, आइगन, चिल्लायो ना, चिल्लायो ना। हमार करेजा, तू का हम बहुत मोहाइत है। आ, ल्यो। मैं देर करता नहीं, देर हो जाती है। हमरी बात बुरा ना मानो, हम तनी तनी जनते तू ना, हमरे सिवा तहार के है? खाओ, खाओ, हैं? हम तनी दूसर की हाल चाल ले ली। का हमार मियाँ खलीफा? अरे टेंशन ना लो, तोहरे खातिर अब्बे लाइट, परेशान ना रह, हैं? बैठो, बैठो। तुम्हारे जान हो करिक्की घोड़ी, वाह, वाह, वाह। हाय बाप, होइगा काम, अब मरि गयन काम करत करत। अरे बप्पा रे बप्पा, ई का बड़का डरे। ई सब ससुरा कब से आस्की वास्की शुरू कइ दिस बाप? हम यह मेर नाहीं समझत रहन कि हमार लड़का यह मेर निकल जाई नालायक। ई जब से बुढ़ेवा के साथ पाइस, वह संगत खराब है गया। आस्की खात है। एक, दुइ, तीन, चार। चिरगना, ओ चिरगना। हाँ बप्पा। ये तो हुआ। अरे चयवा बनाइत है बप्पा। अरे तू चयवा छोड़, पहले हियाँ आओ। आइत है, आइत है। जब देखा तब टाटा, टाटा, टाटा लगाए रहत है। सुबह शाम न कोनो न छठियाइ गया है जैसे लागत है। लगात हो सुबह शाम देखत हो, जब देखो जब चिल्लाते रहत हो फालतू। छठियाइ उठियाइ गया होगा? छठियाई तो हम गइबे करे हन। अच्छा, एक बात बताओ भैया, यही पेंटिया के होए? ई हमरे तो होए। या बैठ तो भैया तनी सा। का? अरे बैठ, हम पुतउआ। का? अरे आवा बच्चा। ये भैया सही में तोहर पेंट होए? हमरे तो होबे करे। अच्छा। अरे बाप रे। अरे दादा, काहे मारत हो हमें? आखिर ये बताओ, ये आस्की ते कब से खाए शुरू कर दे रे? ये आस्की हमार ना होए। हमार ना, पावा ना होए। अरे ना, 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 ना। ये कहाँ से आएगा आस्की? तू जब से बुधैवा के साथ पाया हो ना, तब से तू आस्की, चूना, फलान, धमाक, ये सब कहाँ चलत है? ये हम ना खाई थे। तो ये पेंटवा के होए? हमार। तो तोरा जेबे में तो मिला है। तू हमरे दोसवा के रहो है। दोसवा का तो आई। चाय लेके आओ फट से हमरे खत्ती। आई थे। आस्की खाई है ससुर रहो। अब तो आस्की वाले आज हम खाबे का। आहा। बस, पैंट पैंट। हाँ। जब देखो तब मारा करत है, जब देखो तब मारा करत है। या लो, चाय मांगी ना सोही लागे। ए पा, ए। अरे बाप रे दादा, रे दादा। अब अहिरे बुलाए से सुन नहीं पावत हो, चाय मांग रहा तो चाय वाले के काहे नहीं उठत हो? अरे, ये में जरावा जात है। तब का करे नहीं उठत हो? नहीं पाए रहे हो। कब से बुलाए थे? 5 मिनट से बुलाई थी तू वहाँ। बेहुदा इंसान। करो बाहर। अरे, ले चाय पियो। कैसा ना चाहवा? ले, लइ जा गिलास। जा। और तनी बात, ए, सुन बताई, तनी चीनी ले आए तो। चीनी? हाँ, तनी चीनी ले आओ। आहा, चाय पिए के बाद में चीनी मांगत है, सोचे वाली बात है। ले आओ। चाय पिए के बाद चीनिया का करबो? ये का करत हो पप्पा? अरे चिनिया में इतना पावर होता कि नाचे लागो। अरे तू करत का हवा आखिर? अच्छा, चुप, चुप, चुप। अरे, डीजे पा कमर हिलाइबू जैसे हिलाव खेसरिया। खेसरिया करत है? तब का हिलावत का है हो? अरे समझ रहे बप्पा, तू का होइगा, तू का नहीं समझ, बतावत काहे नहीं हो? अरे मैया रे मैया, अरे बप्पा, एक बात बताओ। हाँ? चिनिया में तो चेवा डाले रहे। हाँ? चिनिया में चेवा? हाँ। कि चेवा में चिनिया? अरे वही। तो तू परेशान कर रहा, हम मला तो भुलाई गया लागत। भुलाई गए। खाए खातिर नहीं भुलात हो। और चाय ला वैसे में पियाई जाई, तुम यही तो चिनिया खाए के हम मिलावत रहे। मिलावत रहे? तब का? अरे तो पहले काहे नहीं बताया, पूरा गाँव घूमो इधर हम भाई। तो तू गाय दे तो हम घूमबे ना करते। हद है प्रभु, हद है। अरे बताई देते कम से कम। खाए नहीं भुलाता हो, घूमे नहीं भुलाता हो, और बुढ़ाई वक्त सतावा। अब्बे कहि दियो कि जाओ चला आज के गुटखा ही खाइयो, ओका ना भुलइयो। तब चिल्लवाए रहे तो हम का करी? चहिवा मैया चिनिया डाला तब का बताई दी तू का? का बताई तू का? ठीक है, अब गलती ना करे है मेरवा। ना करा बप्पा गलती। ये बताओ, खेत में कई मजूर लाग हैं? चार। हाँ। यादव दुकान चला जाओ, समोसा, चाय और उ का बोले, उ का कहा था, का जोन बना, जलेबी। जलेबी। जलेबी ले लियो और चले जाओ खेते कहीं है। पनियो? ले लियो, वो तमने जलेबी तो पनिया लेके ना जीबो। पैसा दे। जाओ, यादव चले जाओ, हमारा बताई दो कि हमारा खाता चला। खाता चलत है? हाँ, उनके यहाँ बताई के लेके चला जाओ, तुरंत जाओ खेते कहीं है। चार चाय, चार समोसा और जलेबी और नमक पारा। भैया, पप्पा भेजे नहीं। का चाही? अरे कहीं नहीं, समोसा और चाय और जलेबी ले पैक कराई दियो, कहीं नहीं खत्म लिख लियो। अच्छा ठीक है। कई ठो रही? हैं? कई ठो रही? चार समोसा। हाँ। और चार चाय और जलेबी खत्म है का? जलेबी तो खत्म होइ गया भैया। अरे मजदूर लाग रहे खेतवा भैया। यार तो भैया जलेबी अच्छा तो जौन है तो पैक कर दो भैया, जौन है तो पैक कर दो। समोसा है, पकौड़ी है। दे दो, वही दे दो, वही दे दो। अरे चिरगना। अरे? बुधई, अरे। अरे का करत हो यार हियाँ? अरे हियाँ आओ, हियाँ आओ। हियाँ आओ, का अकेले अकेले खाए जात हो? अरे यार बप्पा भेजिन ना यार। बप्पा भेजिन ना? हाँ। का करे करती? वो मजदूर लगा खेतम ना। हाँ, हाँ। धान कटाई चालू है इस समय। अच्छा, अच्छा। तो कहीं ना चला जाओ उनके यादव जी के यहाँ। हाँ। समोसा वमोसा ले आओ। बप्पा, हमरे खाता चलत है यार। खाता चलत है? हाँ। बैठी। अरे। बैठा। और बताओ। ठीक। सब बढ़िया? हमको खवाए दो यार, देखो समोसा। अरे यार, बाबा, अगर खाता में हमारे पैसा थोड़े रहा यार, बप्पा। अरे, तब कहा तो बप्पा खाता, बप्पा जान थोड़ी ना पइहैं यार, पढ़े लिखे थोड़ी ना। तो जितना पता नहीं उतने तो लेके जाबे। यार, तू बोला यार, दोस्ती में इतना नहीं कह सकत हो यार, मैं करेक्ट तो खाली देतन, हाँ। लेकिन यार, अब कहीं नहीं, जब उतना सामान ले आयो। बा, डरा थो बप्पा तू अपने। मैंने अभी पीटा के ना इतना दमदार आदमी डराए लाग बप्पा अपने। अरे भैया। हाँ, बप्पा के डराए गयो तू। समोसा खाबो? आओ का यार, मैंने बप्पा के डराए जाओ यार। मंगाओ समोसा, मंगाओ। भैया, दो ठो समोसा। दे दे भैया, दे दे। हाँ। खत्म ले ले भैया बप्पा के। हाँ, तो चाय वाला ले आओ। अरे यार, ज्यादा ना बढ़ाओ खर्चा यार, मार रही है यार बप्पा यार। मैं कुछ जानी नहीं, परेशान हो। ला भैया, ला। लाओ, तू का खाबो? अरे रुको यार। अरे तू का खाबो? अरे तो कुल ले लेबो, अरे तो मने तू खाओ ना। अबे खेतों में जाबो, खाबा करबो। अरे खाए हुआ, मने मजदूर का देखबे कि अपना देखबे भैया? अरे यार, जुठार, जुठार देहन। हाँ, खाओ, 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 खाओ। अच्छा, चावा। अरे भैया, यह खा लो यार। चावा मंगाओ ना। खाता क्या था? तो कौन देता? हाँ? पर खाता तरह से तो कौन देता? खाता के बात ना है यार, बोलिहैं, कहीं रुपया इतना कैसे बन गवा? तब का कहबे हम? का जवाब देबे? जरा था। जरा ना कर। बहुत बढ़िया समोसा है। पकौड़ी का कैसे बहुत बढ़िया है। मंगा लो। ए भैया, अब देखो पकौड़ी लो। ज्यादा ना खाना तो गैस बना ली। ना, कुछ नहीं बना। हाँ, गैस बना ली भैया। ना बनाए, बनाए। हाँ? मैं देख ले। पेट भर गया दोस्तवा। पिक्चर देखे चलबे? यार, यहाँ पैसा ना कौड़ी है, दा चिदोरे दौरी। काहे? यार, पिक्चर देखे जाबे, जब पैसा नहीं, पिक्चर कहाँ देखबो? फ्री दिखाई का कोई वहाँ? पिक्चर, पैसा व्यवस्था करी? कैसे करबो? बप्पा खाता चलत है तोरे? हाँ, खाता तो चलत है बप्पा हमरे। तब 200 लियो इनसे यार। बताओ, बप्पा मांगी नहीं बा यार, तू पकड़ाई गयो यार। बा यार, मांगो, 200 मांगो तो, कहो तो। देबे ना करी यार। नहीं, दी, दे दी। नहीं दी यार। अरे भैया, अरे 200 रुपया दे दियो इनका, बप्पा इनके मांगी नहीं। देबो भैया? नहीं दी, हम कही दी, मैं कही दी। पैसा दे दो, पैसा। 500 है? हाँ। चलो ठीक, ठीक है। नहीं रहा भैया। अरे छोड़ो, खाता में लिख लियो। 500 लिख लियो खाता में। चलो, जाई था। अरे तू डरा था बप्पा से यार। अरे बप्पा डरावा जाता है यार। लिख लिया भैया, पैसा लिख लिया। हाँ। दारू, दारू। अरे यादव जी, का हाल चाल है? बढ़िया है चाचा, अपने बताओ। बस हमार तो बढ़िया है। अरे सोचन ज्यादा दिन होइगा चला रही, उधर लड़का के भेजन ना, समोसा वमोसा ले गा रहा, तो सोचन पैसा दे दी। हाँ, आए तो रहा भी चाचा। बताओ कई रुपया हुआ दे दी भैया, हमहूँ। 600 रुपया बना रहा चाचा। अरे 600 रुपया? हाँ। अरे चार समोसा, चार चाय गवा रहा, 10 रुपया जलेबी गवा रहा। अरे वो गिने और रहे तो 100 रुपया का नाश्ता बना रहा, 500 रुपया नगद कैश ले गया रहा। 500 रुपया नगद? हाँ। वो के रहा सथवा? अब वो पहचाने ना, सथवा में गिने और रहे। अरे वो बुधाई तो नहीं रहे? हाँ, लागत है बुधइये रहे सथवा में यहाँ। अच्छा, तो इनहीं कारनामा हुए। ठीक है, ठीक, ठीक। ये लो, 600 भवा रहा ना? हाँ, चाचा। या 500 ले लो, 100 रुपया हम बैंक के लौट के आइबे, तब तुका देबे। दे दियो बदिया में। हम दे देबे। ठीक। चल, इसे बुधई खबर ली थे।